कहत हियो। हे दुलहिन हे, हम कहत रहे ना, दुइ दिन ही घर द्वार संभाल लेतिउ, तो हम जाबे रहेनी अपने बहिनी खिया। बहिनी खिया अम्मा, का करे जाबे रही बहिनी खिया? हम घर द्वार तो संभाल लेबे, घर द्वार संभाले में हमें कौनो दिक्कत नाई है। हे अम्मा, लेकिन का बताई तुमसे, बड़की जिज्जी आजे काल लाग बाटी, तू ना रहबो तो हम बड़की जिज्जी का कैसे संभालब? नौवा महीना उनके चलता बाटे। अरे दुलहिन, तू चिंता ना करो, अब बड़की दुलहिन के लड़का बच्चा नान कियन होबे करी तो घिउ के जरूरत परी, तो हमरे बहिनी के यहाँ भैंस लागत ही, तो सोचित है जाई 2-4 किलो घिउ ले अइबै। वैसे बहिनी का बताई होइबै कि बहिनी हमें रुके भरे टाइम नाई है, यही से जाइत है। अच्छा अम्मा, अच्छा घिउ लावे जात बाटियो, ठीक बाटे अम्मा, मौसी के यहाँ जात बाटी तो तनी हाली आयु, कालिन चली आयु, नाई कि 2-4 रोज रुक जाई। अच्छा ठीक बाटे सासू अम्मा, जाओ तब जाओ। के लेके जाई, हमरे ले जाइए कि बड़े जने? अरे दुलहिन, छोटका बेटवा तो गवा कामे पइहा, बड़े जने बाटे, बड़े जने बड़का बेटवा बनवरिया लेके चला जाई। अरे हे विजय, विजय हो, अपने भौजी के ख्याल रख्याओ, कौनो तकलीफ होए तो जुरते हमरे लगे फोन लगायो, हम मौसी के यहाँ जुरते चला अइबै। ए सासू अम्मा, कलिहे चली आयो, नहीं जाओ तो मौसी के यहाँ रह जाओ। नाही दुलहिन नाही, कैसे रह जाबे? मने हमें नहीं अपने पतोहिया का मोह बाटे? आय, हम अइबे चली अइबे, ना जानी थे हमार पतवा आजिन काल, आजिन काल लागी। अम्मा चलो, नहीं तो देर होइ जाई। हाँ, हाँ भैया, चल जल्दी चल, अभी बाजारी में हमार मिठाई खरीदे के पड़ी। हे मलकिन हे, तो भौजी के खाली ख्याल रख्याओ, ई नाई कि हाँ बात जाई काम करे में है तो भौजी के ख्याल न रखी। ए जिया, टेंशन ना लियो, कौनो बात होई हम तुरंत फोन मिलइबै, बड़की जीजी का चाहे जहाँ ले चला जाई, चाहे प्राइवेट हॉस्पिटल में ले चला जाई, चाहे सरकारी हॉस्पिटल में ले चला जाई, और आप जाओ कामे पइहा। हाँ दुलहिन ठीक बाटे, अच्छा हम जाई थे कामे पा। आज छुट्टी मिला है, दाल भात बनाई ली छुट्टी। नहीं जब हमार बूढ़ा रहत रही तो दाल बनाओ, भात बनाओ, सब्जी बनाओ, रोटी बनाओ, ऊपर से बहिनी चटनी पीसो। हम बाटे ना बड़की जिज्जी ही, दाल भात खाई लिया जाई। अब बहिनी हमार बूढ़ा रहत ही तो उनके गई रोटी के नाई चलत है। वह कहत ही हम रोटी नाई खाई थे तो अघाते नाई है, हमार पेटवा नाई भरत है। अब बहिनी हम दाल भात पाई जाई तो भर पेट खाई लिया बे। अब नहीं मोट रोटी हियरत ही बहिनी, हाथे से बनाओ, पानी लगाए लगाए खूब सोन सोन रोटी, वह हमार बुढ़ा खात ही। लेकिन बहिनी चलो अब छुट्टी मिला, काल बनावे के पड़ी। का करी बहिनी, बूढ़ा हमार चली गई एक दिन का खरती, चलो जीव का जंजाल से छुट्टी मिला। जीव कचाए जात है, दाल भात सब्जी रोटी चटनी अचार यह कुल बनत बनत है। अरे कहियो नॉर्मलो खाना खाई लिया जात है। बहिनी हमार बूढ़ा कलिए गई बाटे, संझा जूने सब्जी रोटी बनाए लिया ना, या जून दाल भात बनाए ली थे। जब संझा भरे बूढ़ा आ जाइए तब ठीक बाटे, तब बनी जौन बने खुआई। अरे दैया रे, अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे, ओ, आ, आ, अरे मझली कहाँ गईस? हे मझिला, कहाँ गई? जल्दी से आवो। आ। अरे बाप रे बाप, बड़की जीजी का का होइगा? बड़की जीजी, ओ बड़की जीजी, का भा? अरे बहिनी, हमार पेटवा बहुत कस के पिरात है। अरे दादा रे दादा, अरे बाप हो, अरे मोरी मैया रे, ओ मम्मी। अरे बड़की जीजी, ज्यादा दर्द करत बाटे का? मझिला, बहुत कस के पिरात बाटे। अब मझिला का करी हम? हमरे बर्दाश्त नहीं होत है, पेटवा हमार फाटा जात है। सासू अम्मा कहन की जाओ ना, बड़की जीजी कहिन आजिन काल लाग है, लेकिन बूढ़ा मानी नाई कि माने जाए, अपने वाली करत ही जैसे वही बड़की पंडिताइन नहीं के वही ना हुई। अरे बड़की जीजी, धीरा रहा, धीरा, अबे हम कौनो जुगाड़ करित बाटे, धीरज रखो बड़की जीजी। अरे बहिनी मझिला, लागत है अब हम बचबै ना, हम मर जाबै। अरे दादा हो, ओ, ओ, ओ। ए बड़की जीजी, चिंता ना करो, भगवान पर भरोसा रखो, सब ठीक हो जाई। लेकिन का कही बड़की जीजी, हमें तो पता नहीं बाटे कि लड़का बच्चा कैसन होत है। हमरे होते तो हम जान पाइत कौन में दर्द वर्द होत बाटे, हम तो कुछ जानते नहीं है ना। अरे बाप रे, अरे दादा रे दादा, अरे हे बहिनी, हमें ले चलो हॉस्पिटल, नहीं लागत बाटे हमरे घर ही हो जाई, अब हमें अपन जीव परान दिए पड़ी। अरे दादा हो, ओ। अच्छा बड़की जीजी रुकी रहा, हम तो कुछ जानित नहीं है, आओ अपने मालिक का बलाई, तोहरे देवर का बलाइत बाटे, रुक जा बड़की जीजी। हेलो, हाँ जी, जल्दी से आवो, बड़की जीजी के बहुत कस के दर्द होत बाटे। हाँ, हाँ, हॉस्पिटल ले चले के बाटे, जल्दी आवो, एम्बुलेंस लगा फोनवा कर दियो। और सुनो जी, एम्बुलेंस लगा फोनवा कर दियो वहीं कि सथवे चला आओ, बस बड़की जीजी कहिया सथवे लेके चला चला जाए। हाँ, नहीं तो बड़की जीजी बहुत परेशान हो गई ही। अब हम जनता नहीं बाटेन सासू अम्मा कही जाए के रहा कल ही आए। अरे जी, बड़े जन के लगे फोन कर दियो, कह दियो जल्दी से सासू अम्मा और बड़े जने आवे, बड़की जीजी का हमरे हॉस्पिटल लिहा जाए के बाटे, हॉस्पिटल में आए के मिले। ठीक बाटे, ठीक, अच्छा रखो। हे बड़की जीजी, बड़की जीजी, बहुत पिरात है। हाँ मझिला, बहुत पिरात है। हमें तो नाई लागत है तोरे बड़े जन से हम मिल पाइब। अरे भगवान हो, हे भगवान, हमार रक्षा करो प्रभु। हे बड़की जीजी, रोओ ना, हम ई तकलीफ तहार नाई देख सकित बाटे। कितना दर्द होत होई, कितना दर्द होत होई, तो तुम्हें दर्द ये होत है और असर हमें परत बाटे। हम एक महतारी हमहू कबो बनम ना, तो एहसास तो कर सकित है। हाँ मझिला, बहुत पिरात है, बहुत पिरात है। अरे दैया हो, अरे ददैया हो। अरे हे मलकिन, भौजी का उठाओ, ले चलो, एम्बुलेंसवा दे द्वार खड़ा है। ए अरे बड़की जीजी, चिंता ना करो, तहार देवर बाटे, हम बाटेन, और सासू अम्मा बड़े जने हॉस्पिटल में पहुँचिहैं, जौली हमरे पहुँचा जाई। चलो बड़की जीजी, उठाओ, उठाओ, उठाओ। ए जी, आओ बड़की जीजी, ना उठ पावत ही, वह लंगिया से तू पकड़ो, यह लंगिया से हम, तब उठावा जाए। हाँ बहिनी, बहुत कस के पिरात है, हमरे हिम्मत नहीं है कि हम उठ पाई, बहुत अजीब मेर दर्द होत है। ए जी, काहे रोत बाटे वहाँ? का भा, बड़की जीजी कहाँ बाटी? आय, कहाँ ही बड़की जीजी? का कही मलकिन, बड़की भौजी के बिटिया भई ही, बिटिया। कितना सुंदर कही, जैसे हमार बड़की जीजी रही वैसे बिटियो ही। ए जी, बरवा कितना मुलायम है, कितना सुंदर है, मुँहा देखा, लाल लाल एकदम होठवा है। ए मलकिन, उ कुल तो सही बाटे, लेकिन अब अम्मा बड़के भैया का कवन जवाब दिया जाई हमरे दूनो जने? इहे कहिहैं कि भैया कहि गए ना कि भौजी ख्याल रखियो, ई का कहि दिया हुआ है। ए जी, आप काहे चिंता लिया तब करत बाटे हो? इहे कहि दिया जाई, सासू अम्मा बिटिया भई ही, अपने घरे लक्ष्मी आई ही, और बड़े जने का कहि दिया जाई, बड़े जने पापा बन गए हैं, लक्ष्मी बिटिया आई ही। उ कुल तो बात सही बाटे मलकिन, लेकिन हमार बड़की भौजी हमें सबका छोड़ चली गई। अब ये दुनिया में ना आई है बड़की भौजी। ए जी, ई का कहत बाटे हो? ई कुल कह दियो झूठ बाटे, झूठ है। हमरे नाई विश्वास हुआ था, बड़की जीजी हमें सबका छोड़ चली गई हैं। हे भगवान, ई का कह दियो? अब सासू अम्मा का, बड़े जन का हमरे दुई परानी कौन जवाब देबे? का कहा जाई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। हे बनवारी बेटवा, हमार पतोहिया का नीक से भगवान दिए, चाहे बिटिया दिए, चाहे बेटवा दिए, हम खूब सोहर गवैबै, खूब धूमधाम से बरही छठी करबै। पहिल पेलौठी हमरे पोता चाहे पोती आई, तो हमें कितना खुशी है। ए दुलहिन हे, यह लंगिया घूमो दुलहिन। दुलहिनिया रे, दुलहिनिया, हमार पतोहिया ठीक ही ना? भगवान नीक सुख दिहिन, हमें ई सबसे बड़ी खुशी बाटे। ए छोटका हे, का भा है, बिटिया होय कि बेटवा? ए बड़े जने, बिटिया भई, बिटिया भई, लेकिन का करी बड़े जने, हम आप सबसे माफी मांगित बाटे, कौने मुंह से कही हम? अरे पगलो, बिटिया होय चाहे बेटवा होय, हमें एकर कौनो माख मलार नाई बाटे। आजकल तो जौन बेटवा नाई कर पावत हैं, तौन बिटिया कइके देखाई दियत ही। चलो, हमार मोटकी सही सलामत ही और हमार बिटिया सही सलामत ही। हे बड़े जने, एक सच्चाई और हम छुपाइत बाटे। अपने दिल पर पत्थर रख लियो, पत्थर, अपने कलेजा का संभाल के रखो, कान फट जाई सुने के बाद मैया। ए दुलहिनिया, का भा रे, बतइबे? ई घूम फिरा के बात ना कर, सही सही बताओ का भा? हाँ? हमार मोटकी लागत है घर में उहाई उहाई गई है। हाँ भाई, पहिले चक्कर लड़का बच्चा होत है तो बहुत पीरा होत है, शरीर पूरा टूट जात बाटे, नसी नस ढील हो जात ही। नहीं सासू अम्मा, बड़की जीजी अब ये दुनिया में नहीं, अब ये दुनिया में नहीं बड़की जीजी। हे दुलहिनी, का कहत बाटे? हमार मोटकी पतोहिया छोड़ के हमें सबका चली गए। हे भगवान, हम नाय रहन तो हमरे पतोहिए का छीन लियो। ई कैसन शब्द सुनायो हमें? हे भगवान, हमें उठा ले जाते, हमरे पतोहिया का राय देते प्रभु। हे बेटवा, तोहार जिंदगिया तो बेकार होई गवा। बच्चा गवा गवा गए अपने बहिन किया कि अपने पतोहिया खरती घीव लाइब, लाइब अपने पतोहा का खवाइब, तंदुरुस्त होइहैं। लेकिन का पता रहा कि हमरे चला जाब अलग, हमार दुलहिन हमें सबका छोड़ चली जइहैं। ए हमार पुतऊ बनवारी, का भा बच्चा हमार, काहे नहीं बोलत हो? कुछ तो बोलो पुतऊ। हे सासू अम्मा, लागत बाटे बड़े जन का सदमा लाग गया है, सदमा। हे अम्मा, अम्मा भैया का संभारा कोनो मेर, हम भौजी का लइके आइत बाटे अंतिम संस्कार करे के यहाँ। हे मलकिन, कहाँ चली गई हमें छोड़ के? हमरे वो बिटिया छोड़ के चली गई तू। का का सपना सजावा गई रहा, सारा सपना पे यहाँ पानी फिर गए, हमार दिल के अरमान टूट गवा। हे मालकिन, हम तोहरे बिना जी ना पइबे, ना जी पइबे। कहाँ चली गई हमें छोड़ के, कहाँ चली गई? हमार तो यह मन कहत है हम अपन जान परान दे दी, लेकिन हमरे नन्ही से बच्ची के का हाल होई? ना महतारी रही गई, ना बाप रह जाई, तो हमरे बिटिया के परवरिश के करी? भैया हमार एकदम बौराहवन घत बैठा रहत हैं, दिन रात बिटिया लिहा बैठा रहत हैं। अबही हमरे भौजी के मरे दुइयो महीना नाई भवा, अबही सोचित है कि बियाहे गौने कही, तब अम्मा हमार मलकिनिया का कहिहैं, गाँव गढ़ी ये कही कि अबही सालो भर नाई भा, पतोहिया का मरे, एकरे भौजैया के मरे, ये कुल दूसर बियाह करत हैं। ये कहिहैं कि शौक मनावत हैं, शौक नाई मनावत हैं, कुल कहिहैं ये कि सोचत रहे मर जाए दूसर मेहरारू ले आई। हे भगवान, हमरे भैया का हौसला दियो, दिल में हौसला दियो कि बिटिया के सहारे जिए। ओकरे बाद ही में हम कुछ ना कुछ करबे जरूर। जाइत है हम चले जाबे, नहीं जो हम ऐसे खड़ा रहबे तो हमहू पागल हो जाबे भैया की तरह। 10 साल बाद। हमरे पतवा का मरे 10 साल होइगा, लेकिन जब से हमार पतवा मरी ही, तब से हमरे बेटवा के हंसी खुशी रौनक सब छीन लई गई ही। जैसे कि हमार बेटवा बौड़हा बौड़हा, नहीं उहे बनवरिया हमार घर में हरदम हुड़दंग मचाए रहत रहा हरदम। अब वह हमार बनवारी नाई रही गए। अब हमरे मोटकी पतोहिए के साथे उनके हंसी खुशी सुख सुख चैन सब चला गवा। हे भगवान, ऐसन कवन गलती करे रहे कि हमरे जीते जी हमरे बच्चा का इतना बड़ा कष्ट, दुख, दुरुंग घूटे के परत है। अम्मा, का भा अम्मा? काहे इतना चिंतित बैठी हो अम्मा? हे बेटवा, का करी, हमें ई दुख नाई देखा जात बाटे हमरे बेटवा, बड़के बेटवा बनवरिया के। का करी भैया, हम तो दिन रात इहे सोच सोच परेशान हन कि तोहरे भैया के हंसी बोली खिलखिलापन सब गायब होइगा, जैसे बौड़ाहवे बैठा रहत है। अम्मा, सही कहत बाटिउ, हमहू कहिया भैया के दुख नाई देखा जात बाटे। बिटिया के लिहा बस बौड़ाहवन घत बैठा सोचा करत बाटे, पता नहीं काव काव। अम्मा हो, हमार बात मानो ना, हम तो सोचित हई कि बनवारी भैया का शादी कराई दिया जाए दूसर, तो उनके दिल बहल जाई। अरे बेटवा, ई का कहत बाटे? तुहें पता बाटे ना, तहार बड़के भैया तोहरे बड़की भौजी से कितना प्यार करत रहे, ओकरे प्यार का वो भुलाए नाय सकत बाटे। हमें पता बाटे हमार बनवारी बेटवा कबो न शादी करी, कबो न करी। हे अम्मा, अगर तू चाहो ना तो बनवारी भैया शादी जरूर करिहें, काहे कि आज तक का बड़के भैया तहार कहना कबो न टारिन, जवन तू कहियो तवन भैया मानिन। हे अम्मा हे, हमार बात मानो, भैया की जिंदगी के सवाल बाटे अम्मा, के जानी भैया तहार बतिया मानिन जाए। ठीक है बेटवा, पूछ के देखबे, अगर बेटवा हमार राजी हो जाई तो ठीक है, बियाहवा कइ दिया जाई। ए अम्मा, राजी होए के बात नाई बाटे, भैया का कह दियो कि उन्हें बियाह करे के है तो किया करे के बाटे, चाहे जौने कीमत पे यहाँ भैया के बियाह करावे के है। ओ हमार पतवा रही, इतनी अच्छी रही, आय, इतनी अच्छी रही, जब हुए तब कहा, "हे अम्मा, ला तोहर गोड़वा मीज दी, तोहर अम्मा मुड़वा मीज दी, अम्मा कुछ खाबो, अम्मा का बनाई, अम्मा जौन खाइए तौने बनाई।" लेकिन पता नहीं कैसन मिले बेटवा वो दूसर मेहरारू। ये कुल बतिया सोच के बेटवा हमरे करेजवा में सालत है, सालत है। ये जियरा कहत है कहाँ पाए जाई अपने मोटका दुल्हन का, करेजवा से साट ली। हे अम्मा, जे अच्छा रहत बाटे ना, उन्हें भगवान जरूर बुलाइ लियत बाटे कि अच्छा मनई सबसे व्यवहार अच्छा करत है, प्रेम करत बाटे, तो भगवान तो सिर्फ प्रेम के भूखा है ना, तो भगवान बुलाइ लिहिन बड़की भौजी का इहाँ। जे अच्छा रहत है, ते मन के सच्चा रहत है, उन्हें भगवान जल्दी बुलावत है। हाँ बेटवा, ठीक है कहत बाटे, लेकिन हे बेटवा, कहाँ के बिटिया हुआ जहाँ बिहावा करे कहत बाटे? हे अम्मा हे, हमरे ऑफिस में यहाँ एक जने हमार दोस्त बाटे, उनके साली हुई, साली बहुत अच्छी बाटी हुई। चलो ठीक है बेटवा, जाइत बाटे तोहरे भैया से बात करीत है, देखित बाटे कहाँ बाटे हमार पुतऊ। हमार भैया देखत ही बौरहवन घत न छाँ देखे न घाम देखे, चाहे जहाँ परा रहत बाटे, हंसी हइये ना इनके चेहरा पे। यहाँ देखित है बेटा, कह के का कहत है बेटवा हमार। हे बनवारी बेटवा, बनवारी बेटवा। का हुआ अम्मा, का कुछ काम बाटे अम्मा? का अम्मा, लागत बाटे अम्मा, धान वान कट गा बाटे, औसा औसा लगावे के का अम्मा? हे अम्मा, हमार जियरा नाई कहत, जाती एक ठो मजदूर रख लेती हूँ। हे बेटवा हे, हम कहित बाटे ना बेटवा कि दूसर बियाह कर लियो बेटवा। हे अम्मा, ई का कहत बाटियो? हम दूसर बियाह नाई कर सकित बाटे। हम अपने सावित्री के याद में यहाँ हम ई पूरा जीवन बिताए दियबे, पूरा जीवन। उनके प्यार के सहारे हम अपना जीवन काट डारब। और हम ई नाई देखा चाहित है कि हमरे बिटिया पे यहाँ आवे सौतेली महतारी जुलुम करे। हे बेटवा हे, तू तो अपन जिंदगी ऐसे बिता डरबो। और एक बात बताओ, हम मजे मजे पुरनिया होइत है, हमरे जांगर धरा रही जिंदगी अभर, हमार सेवा पानी के करी, हैं? हे बेटवा हे, तू अपने अम्मा का कहा ना मनबो, अपने अम्मा खातिर दूसर बियाह तू ना करबो आपन? हे अम्मा, हम दूसर बियाह ना करबे, हमार जीवन जहलिक रही तहलिक हम तहार सेवा बर्दाश्त कुल करबे अम्मा, तू टेंशन ना लियो अम्मा। हे अम्मा, जवन तू कहबो तवन करबे, खेते से घरे ले माजब सहितब, कपड़ा तहार छांटब, तेल लगा दिया करब मूड़े में, हाथ गोड़े में तेल लगा दिया करब अम्मा, लेकिन हमरे ऊपर इतना बड़ा दबाव न डालो कि हमें शादी करे के पड़े। ये बूढ़ा तो और के जाने का वही में यहाँ कोचे रहत बाटी, मने बड़े जने का आधी उम्र बीत गई, इनसे के करी बियाह? हम तो ये सोचत रहे कि आधा उम्र बड़े जन का बीत गा, अक्का ठुन के बिटिया ही बियाह गवन कह दिया भाई, ओकरे बाद में ये सारा प्रॉपर्टी हमरे ही रही। लेकिन ई बुढ़ंची तो और खोदे रहत बाटी, बड़े जन के बियाह करे जात बाटी। हे नाई तो लागत बाटे अतना दिन से इनके बिटिया का सेन पालन सारा हमार बर्बाद जाई। हम तो धन के लालच में यहाँ बिटिया के सेवा पानी करत रहेन। हे भगवान, बड़े जने ना माने तो बहुत अच्छा बाटे, 1.25 किलो लड्डू तुहे चढ़ाइब। ठीक बाटे, एक पुरनिया महतारी के तू इच्छा नाई पूरा करत बाटे, त ठीक है भैया, हम तुहे काल तक मौका दीत बाटे। जब अगर तू बियाह करती हाँ हाँ नाई भर्यो, राजी नाई भयो ना, तब काल तू हमरे चिता जलावे के व्यवस्था कर लिहो भैया, लकड़ी कंडा कटाई लिहो। हम जाइत है भैया, जाइत बाटे। हे सासू अम्मा, का बड़े जन का परेशान करे रहत बाटी? तुम्हें पता बाटे ना कि बड़े जने वैसे दुख के मारा बाटे और उन्हें तू दुखी करा चाहती हो। उनके कौन उम्र ही बचा, हैं? 10-12 साल के बिटिया होई गई बाटी, 8-9 साल बाद बिटिया के बियाह करे लायक होई जाई, हैं? पुरने जो अपन उनके बियाह करबो? हे अम्मा, हम तहार कहा मानब। हे अम्मा, हम दूसर बियाह जरूर करबै। हम अपने अम्मा के खुशी खातिर कुछ भी कह सकित बाटे। एक बियाह का चार बियाह कर लेबै हम अपने अम्मा के खुशी खातिर। हमार पापा, हमार दादी का झगड़ा करत है, मैं तो कुछ समझे में ना आवत है। हे अम्मा, हम तहार कहा मानब अम्मा। अम्मा, तू चिंता ना करो। हे बेटवा, जवन ऊ बेटवा महतारी बाप के कहा ना माने, ऊ बेटवा कैसे? आए, तू ही सबका खातिर हम अपन जीवन पूरा विधवा के रूप में बिताई दिहन। इहे सोचे रहन हमरे दुइ दुइ बेटवा बाटे, हम कौनो मेर जिंदगी काट डारब, लेकिन काट डारेन, दूसर हम घर नाई किहन। तहार बाबूजी, तोहरे सब जने, तू रहे 6 साल के और तहार छोटका भैया रहा 4 साल के। भैया, तबे तहार बाबूजी छोड़ के चला गए। तब से मजूरी मेहनत दूसरे के खेते में करत करत हमरे मुड़े के बार खतम होई गवा। दूसरे घरे बर्तन माजन, जब खेते में मजूरी नाई रहत रहा। तुहें सबका जियाए पाल के इतना बड़ा किहन बच्चा, आज हमार कहा नाई मानत हो। बेटवा, तू अपने महतारी बात नाई मानत हो, तो का हमें दुख ना होई? अरे, हम तहार महतारी होई बेटवा, हमें पता बाटे कौने जतन से नहीं हम पालन पोषण ना तुहें सबका। हे अम्मा, तू चिंता ना करो अम्मा, जवन तू कहत हो अम्मा, हम सब चीज करबै। सही कहत हो बेटवा, तू सही कहत हो। हाँ अम्मा, हम तोहरे खुशी के लिए सब कुछ करब अम्मा, तू चिंता ना करो अम्मा, सब चीज करबै। ए पुताऊ, चलो पुताऊ, ई लाके हम लड़की देख के आई, तुम्हें लड़की पसंद ही कि ना पसंद ही? अरे बाप रे बाप, ई तमाशा देखो, बुढ़ौती में जेठ दी चले बाटे शादी करे। अरे दादा रे दादा। हे चाची हे, काहे रोवे लागी चाची? का भा चाची? हे बिटिया, काहे ना रोई? तोहार हमें चिंता होत बाटे, काहे कि हम तुम्हें अपने बिटिया की तरह पालन बाटे। अब तोहार बप्पा जात बाटे दूसर शादी करे, मने सौतेली महतारी आई त फूल जैसे बिटिया कहीं हम पाल पोस के बड़ा किहन बाटे। का गुजरी, का बीती, का बीती बिटिया? ए बिटिया, तुम्हें मारी गरियाई, तुमसे चौका लगवाई, बर्तन मजवाई, भैंसिन के नादा में पानी डलवाई, चारा डलवाई। बिटिया, तोहरे ऊपर बड़ा जुलुम करी। अब ई जुलुम हम देख ना सकित है, काहे कि जन्म दिए वाली तोहार महतारी रही बिटिया, लेकिन पालन पोषण करे वाली हम होई। जैसे देवकी जन्म दिहिन ना भगवान कृष्णा का और यशोदा मैया पालन पोषिन ना, वैसे हम यशोदा होई बिटिया, यशोदा। हे चाची, ई का कहत बाटी चाची? का सौतेली महतारी बहुत खतरनाक होती? हाँ बिटिया, जौन कहित है हम सही कहित बाटे, सौतेली महतारी बहुत जुलुम करत बाटी। नाई चाची, हमार पापा दूसर बियाह ना करिहैं, हमें पूरा भरोसा बाटे, हम दूसर बियाह ना करे दियब अपने पापा कहियाँ। नाई शीतल बिटिया, तहार पापा गए दूसर मम्मी पसंद करे खरती, अब उनका बियाह होई जाई शीतल बिटिया। हे बिटिया, जहाँ तहार सौतेली महतारी आई गई ना, तहाँ ही इतना जुलुम करी, इतना जुलुम करी। अब बूढ़ा जनता बाटी, पुरनिया होई गई ही, अब कई दिन का मेहमान बाटी। आई बिटिया, तो का कही बिटिया, आगे तुमसे कहा ना जात बाटे, सौतेली महतारी तोहरे ऊपर। हे शीतल बिटिया, तू चिंता ना करो, जबलिक हमरे जान मा जान है, तबलिक हम तहार रक्षा करब बिटिया। सौतेली महतारी के जुलुम तोहरे ऊपर ना होए दे पुतहु हमार। ए बिटिया, ए बिटिया हो। हम ई कबो ना होए देबै कि हाँ, हमार सौतेली महतारी आवे, हमरे चाची के और हमरे बीच में यहाँ दरार बनाए। हम कबो ना ई सोच सकित बाटे। अरे दादा रे दादा, इतना बड़ा धोखा। इहे तो चाहित है बहिनी कि अगर शीतल हमरे तरफ से रहिहैं ना, तो इनके बड़े जने दूसर मेहरारू लई होइहैं, तो दाल गलाई ना गली बिटिया के आगे। अरे हे मझली दुल्हनिया, मझली दुल्हनिया गाई, हमार बड़की दुल्हनिया आई है, गौनी उनी गइबे? हाँ सासू अम्मा, गाई, काहे ना, गाइत बाटे। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछन चली है सासू सुहागिन, परछन चली है सासू सुहागिन, हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे। परछन चली है सासू सुहागिन, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। ए मझली दुलहिन, लइ जा इनका रूम देखाई दियो, और पानी वानी दे दियो, पी लिए पतोहिया हमारे। हे बेटवा, गृह प्रवेश में यहाँ एक ठो तुमसे वचन मांगित बाटे, का अपनी महतारी का ई वचन पूरा करबो? हे अम्मा, हम तोहरे खुशी के लिए सब कुछ कर सकित बाटे। बताओ अम्मा, बताओ अम्मा, का करे क है? ए बेटवा, अपन जौन पिछली जिंदगी जीवन जियो ना, ओका भूल के कबो अपने दिमाग में ना लायो। और हमरे ई नईकी पतोहिया के साथे हमेशा समझ लियो, जौन बीता है वो कल, कल रहा जौन बीत गवा। आज आवे वाले भविष्य के बारे में सोचे पुतऊ, कल का कबो याद न करेउ, काहे कि कल कबो लौट के तो आए ना सकत है। अब आवे वाले कल के बारे में सोचो बच्चा हमार। हे बच्चा, इन्हों के होके बिटिया हुए, इन्हों के मान सम्मान अरमान होई कि हाँ ससुरे में जाबे, हमार सास ससुर, हमार देवर जेठा हमरे साथे कैसन व्यवहार करिए, हम सास के काव करब, पति के कैसन सेवा करबे, सब एक औरत के दिल में होत है। तो हे बेटवा, हम नाई चाहित बाटे कि जौन तहार पिछली जिंदगी में काव भा, काव नाई भा, बीती बात तोहरे दुई जनी के बीच में दरार ना बने बच्चा हमार। हे अम्मा, चिंता ना करो, जैसे हम तोहरे अगई पतवा का यहाँ मान सम्मान इज्जत दियत रहे ना अम्मा, वैसे इनहू का इज्जत मान सम्मान दियबै। एमन कौन गलती है इनका? अरे जौन होनी रहा तौन होनी तो केहू टार ना सकत है, विधाता का लिखा हुआ कोई टार तो सकत ना है अम्मा। अब ये हमरे जीवन में आवे खरती लिखी रही, यही से नहीं हमार बीती जिंदगी चली गई। हे अम्मा, हम तुमसे वचन दीत बाटे कि हम आपन पूरा कर्तव्य जान समझ के और सच्चे मन से निभाइब। केतना हमार सास अच्छी बाटी। अरे हमरे गांव मोहल्ला हमार सखी ओखी कहत रही, "अरे बहिनी तुम्हें अध बुढ़वे मर्द मिला रहा, दोहा के साथे बियाह करत बाटी।" तो कहा भा, लेकिन संस्कार तो देखो कितना अच्छा है। देखो केतना अच्छा वचन मांगत बाटे हमार सासू अम्मा कि हमरे जीवन में खाली खुशी रहे खुशी, कि आपन बीता हुआ कल काहे ये याद करें। आज का कही हम, कुछ हमरे समझ में नाहीं आवत है। अब हमरे इन्हीं के कौन गलती बाटे? अरे पहिला प्यार होए या आखिरी प्यार होए, उ इंसान भूल नाहीं सकत बाटे। लेकिन हमहू कोशिश करबे कि जेतना प्यार हमार मरे वाली सौतन इन्हें करत रही, वतने प्यार हमहू करी। और एक ठो बिटिया ही, ओका महतारी से ज्यादा हम मानब। हे बनवारी बेटवा, आज हम गर्व से नी कह सकित बाटे कि बनवारी हमार बेटवा हुए, सीना ठोक के कह सकित बाटे कि बेटवा मिले तो हमरे बनवारी जैसन। हे प्रिया, चलो, चलो अंदर चलो यार प्रिया। अरे बाप रे बाप, ई का सुनित बाटे? अरे पुरनकी जेठानी के हमरे तो कबो यार ना कहिन हुए। अरे बड़े जने तो बुढ़ौती में यहाँ यार प्यार करे लागे। अरे बाप रे बाप, जैसे लगता ही ना कि इनका मेहरारू मरी ही। ई देखो मॉडलिंग जमाना। अरे बहिनी, हमरे कबो नाई हमार नाम लेके बलाइन। अब कस बड़े जने कहत बाटे नइकी जेठानी कहिया कि यार, अरे प्रिया, अरे बाप रे बाप, हमार तो कान फाटा जात है ई सुन के। शादी के कुछ दिन बाद। प्रिया, ओ प्रिया, चाय ले आओ। हाँ जी, आइत है, बस 2 मिनट। लियो जी, चाह पियो। सासू अम्मा जी, हलो चाहवा। दुलहिन, आज तक के सुबेरे चाय हमें कबो नाई मिलत रहा। जात रहन, गरमावत रहन, तब पिए पावत रहन। और हमार बेटा एक्के आवाज गोहराइस, एक्के आवाज में तू चाय लेके हाजिर हो गई दुलहिन, तू बहुत अच्छी बाटी हो। हे सासू अम्मा, हमार तो सबसे बड़ा नसीब है कि हमें ससुर के नाई तो हमरे सास के सेवा करे मौका तो मिला। हम सोचित बाटे ई कि बूढ़ पुरनिया और हमसे बड़ा जे हैं, हमरे कर्तव्य से अगर खुश हैं ना, तो सबसे खुश नसीब हम हन। हे सासू अम्मा, हमार बाप महतारी भले गरीब रहे, लेकिन हमें ई संस्कार दिहिन हा कि सास ससुर और पुरनिया मनइन के सेवा करेव और जौन तुमसे छोट होइहैं, जेका देखभाल करेव, प्यार करेव। हे अम्मा, अब हमें पूरा विश्वास होइगा बाटे ई कि हमार प्रिया सबके देखभाल करिहैं, हमरे पुरनिया अम्मो के देखभाल करिहैं, हमरो देखभाल करिहैं और हमरे बिटियो के देखभाल करिहैं और हमरे छोट भाई के देखभाल करिहैं और हमरे भयो के देखभाल जरूर करिहैं, ये सबका ख्याल रखिहैं। ए जी, आप चिंता न करो, हम घर के बड़ी हन ना, तो हम सबका देखभाल करे के हमार फर्ज बनत बाटे। ए भगवान, ई तमाशा राम लीला देखो। बस बड़े जने कहत रहे कि हम सदिये न करबै, अब कितब देखत हो का का बात निकसत है इनके। ये तो जोरू के गुलाम होई गए। अरे बड़की जेठानी हमार मर गई, ओकरे बाद में लागे बड़े जने पागल होई गई हैं। अरे कबो ये हंसिहे खेलिहे नाई, न कबो प्यार मोहब्बत वाली बात करिहे, लेकिन ई दादा कौन कौन मेर बात करत है। अरे हम कबो नाई सोच सकत रहेन कि बूढ़ा और जेठ जी ऐसे करिहें, लेकिन चाहे जौन सिखाए पढ़ाए लियो इन्हें कलूटा कइहाँ। अरे एक ठो बिटिया ही, ओका हम कबो ना माने दियब कि ये तहार महतारी हुए। ओके कान रोज भरब, रोज भरब, और ओकरे दिल में सिर्फ नफरत पैदा करबै तोहरे सबके परत। जाइत है बिटिया कान भरित है, कह देबै जात। अरे बहिनी चलो देखो तोहरे नौकी अम्मा के धूप बत्ती अगरबत्ती लेके पूजा हुअत है। हे सासू अम्मा, का खाबो सासू अम्मा? बताओ जौन बनाई डारी। ए दुलहिन, अबही नाने नान खेतवा में चनवा, मतलब जाम आवा बाटे, और खेते में से संझा का लइके अइबै चना के साग, लपटुआ साग बनायो और भुजिया भात और रोटी बनायो जोन्हरी का, और उहे खावा जाई। अब यह जुन जाओ आलू गोभी तरकारी बनाई लियो और भात और रोटी बनाई लियो और धनिया हरियर धरा है ओकर चटनी पीस लियो। ठीक है सासू अम्मा, ठीक है। ए जी, आप का खाबो? हे मलकिन, हमें खातिर ना, हमें खातिर दाल बनाई डारेव और भात बनबे करी और ओकरे बाद ही मइहाँ हमें खातिर दुइ ठो पराठा सेंक दिहाओ। ठीक है जी, जाई बच्ची से पूछ ली और छोटकी देवरानी और देवर बबुआ से पूछ ली, सबके मनपसंद के खाना आज हम बनाइब। हे अम्मा हे, अरे गई बिटिया से पूछे, लेकिन बिटिया हमार हरदम पता नहीं काहे रिसियाने रहत बाटी। हमें लागत है अबे पूछे गई ही और हमरे डरे लाग है कुछ ना कुछ कहिंदी। अरे बेटवा, तू चिंता ना करो, अबही नई नई महतारी ही, धीरे धीरे हिल मिल जाई, ओकरे बाद ही मइहाँ अपने महतारी से उ जरूर प्यार करे लागी। बेटवा, तू चिंता ना करो, धीरे धीरे हमार नतनी अपने अम्मा कहिया अम्मा माने लागी। हे अम्मा, हमरे तो यह डर लागत बाटे, अगर हमार बिटिया प्रिया कहिया अपन महतारी ना मानी, त उन्हें कौन जवाब हम दियबै? वही अपने घर, अब हमरे बिटिया खातिर कितना कुर्बानी दिहिन बाटे, ये घर का कितना अच्छे से देख रेख करत ही। अरे हे बेटवा, कुछ चिंता ना फिकर ना करो बेटवा, सब ठीक हो जाई। कहियो एक कान्हे दुख रहत है तो कहियो एक कान्हे सुख रहत बाटे। भगवान पर भरोसा रखो पुतऊ हमार। हे अम्मा, हमें लेकिन डरे लाग रहत है। कई महीना होइ गए, 7-8 महीना होइ गए हमरे शादी के, लेकिन आज तक के हमार बिटिया अपने जबानी से ना कहिस होई कि मम्मी ई सामान हम खाबे, हमें बनाई दियो। जाइत है अम्मा, देखित बाटे, जाई देखी त का पूछत बाटी बिटिया, कुछ जवाब दियत ही कि नाई। हाँ बेटवा, जाओ, जाओ देखो बेटवा का करत ही। अरे ओ शीतल बिटिया, शीतल बिटिया, ओ बच्ची, कहाँ चली गई शीतल हमार? शीतल, ओ गुड़िया शीतल। कहाँ हुआ चाची, का गोहरावत हियो? हे बिटिया, हमें तो तोहार सिर्फ तोहार ख्याल रखे के चिंता होत बाटे। अरे तोहार नईकी महतारी आई ही ना, जे तोहरे बप्पा लिहिन। अरे बिटिया, जौन तहार अम्मा मर गइन बाटे ना, उनके याद मा दिन रात बौराहन घत तू नान्हे भरे के रहियो, तुहैं लिहा बैठा रहत रहे, लेकिन इन्हें अबही साल ना 2 साल भा शादी ब्याह करे, और क्या तुहरे बप्पा का अपने कब्जे में कइ लिहिन। ए बिटिया, तोहरे पापा का लगतै नाहीं कि तहार मम्मी मर गई ही। अरे उन्हें मॉडलिंग जमाना वाला प्यार करत है, मॉडलिंग जमाना वाला। अरे बिटिया, उन्हें यार कह के बुलावत बाटे, उन्हें प्यार कह के बुलावत हैं। अरे बूढ़ा उन्हीं कहे में होइ गई बच्ची। बिटिया, हमें तो इहे चिंता होत बाटे, तोहरे पापा का तोहरे कब्जा में कइ लिहिन, मजे मजे तोहरे ऊपर जुलुम न ढावें। तहार पापा उनके कब्जा में तो उन्हें कहा करिहैं ना, तोहरे पर थोड़ी बोलिहैं कुछ। ए बिटिया, लेकिन हम सोचित है कि हमरे फूल जैसे बच्चन के ऊपर कौनो दुख कष्ट ना आवे। हे भगवान, हमरे बिटिया का हमेशा खुश राखे, खुश। हे चाची, कुछ ना होई चाची, तू चिंता ना करो। हमार अम्मा सिर्फ हमार अम्मा रहिहैं, ये सौतेली अम्मा हमार ना होए। जवन जगह हमरे महतारी के हमरे दिल मा है ना, ये सौतेली महतारी कबो ना ले सकत ही। ए चाची, जैसे हमार पापा भुलाई गए बाटे ना हमरे मम्मी का, वैसे हम कबो ना भुलाबे अपने मम्मी का यहाँ। ए बिटिया, अपने मम्मी का कबो ना भुलायो बच्ची, काहे कि तहार अम्मा बहुत अच्छी रही, बहुत अच्छी रही बिटिया। हे बिटिया, तहार अम्मा बहुत लायक रही, बहुत अच्छी रही, इनके सबके साथे इतना अच्छाई किहिन ना, लेकिन तोहरे मम्मी के बारे में ये सब कबो नाई सोचिन। मरे के बाद तुरंत शादी ब्याह करवाई दिहिन, दूसर ले आए मम्मी तुहे खरती। ए बिटिया, जितना एहसान कर्तव्य तोहरे माई का ये घर पर रहा ना, उतना एहसान कर्तव्य केहू का नाई है। लेकिन वो एहसान कर्तव्य भुलाए में है उन्हें सबका एक सेकंड नाई लाग बिटिया, एक सेकंड। तबे तो बिटिया खुश बाटे उनके साथे, तबे खुश हैं। ए बिटिया, बिटिया शीतल, इधर आओ लाला। ए बिटिया शीतल, तहार नइकी मम्मी आई ही गोहरावे बच्ची, जा सुन लियो। ए बिटिया, ए हमरे लगे आओ तो बच्ची। हे सौतेली माता श्री, कान खोल के सुन लियो, समझियो? ना हम तहार बिटिया होई, ना तू हमार मम्मी हुओ, समझियो कि नाही? जेका तुहे माने के है ना, जेका मानो, और जे तुहे मानत है तेका तू मानो, और वो तुहे माने, लेकिन हम तुहे आपन कुछ नाहीं मानित है। समझ में आवा बात कि नाही? अब कान खोल के सुन लियो, हमसे बात करे से पहिले ना 100 चक्कर तू सोचा करो, 100 चक्कर। बात समझ में आवा कि नाही? अरे शीतल बिटिया, ऐसन थोड़ी बोला जात है बच्ची, तहार मम्मी होए लाला। नाही चाची, इन्हें हम कबो आपन महतारी ना मनबै। चली जाइए ऐसी से नहीं हमरे निगाह के सामने से, आज के बाद हमरे निगाह के सामने परेउ ना। तुहे जब हम देख लीत बाटे ना, तो हमार एक सिरंजी खून घट जात है, एक सिरंजी। जैसे डेंगू मलेरिया में डॉक्टर निकारत है खूनवा, वैसे हमार घट जात है। हे हमार बच्चा, ऐसे काहे कहत बाटियो? तुही तो हमार जीवन हो, तुही हमार परान हो। भले हम अपने कोख से जन्म नाई दिहन है तुहे, लेकिन तू हमरे सगे औलाद से बढ़ के हो बच्ची। बिटिया, हम कबो तुहे सग महतारी के कमी ना होए देबे, कबो ये एहसास ना होए देबे कि हम सौतेली महतारी होई। हम तुहे ज्यादा से ज्यादा प्यार करब बिटिया। हे बिटिया, अगर जाने अनजाने में कौनो गलती होइगा होए, तो हम तुमसे क्षमा मांगी थे बच्ची। ए बिटिया, हम तो ई पूछे आन हा कि बिटिया का खाबो, का तुहे खट्टी बनाई दी। बताओ बिटिया, का बनाई दी तुहे खट्टी? ए सौतेली महतारी, ज्यादा ढोंग देखावे के कोशिश न करो। खाना बनावे के चक्कर में यहाँ कहूँ हमें जहरवे न बनाए के पियाई दियो। ये सोचत होबो कि बिटिया ही शादी ब्याह करे में तमाम रुपया लागी, तो जहर माहुर बनाए के दे दी, खाई लिए और बिटिया मर जाए, कम से कम 10 लाख रुपया तो बच जाई। ओकरे बाद में यहाँ आपन आल औलाद पैदा करबो, तो उन्हें अच्छे से परवरिश करबो। हे बिटिया, ऐसे काहे कहत बाटे बिटिया? हम तुहे कबो न तुहे मारब गरियाइब, काहे कि हमरे दुई परानी के बीचे के तुही जिए के सहारा हो बच्ची, तुही जिए के सहारा हो। हे बिटिया हे, तुही तो हो हमरे दुई परानी के जिए के सहारा बच्ची, काहे हम अपने बिटिया का मारब? अरे तू तो जैसे सोचत बाटी कि कबो बाल बच्चा पैदा ही ना करबो, है नाई तो। अरे आज बच्ची बच्ची कहत हो, काल के दाई तोहरे लड़के बच्चे हो जइहें, ओकरे बादी में इहे नाव धई देबो कि अरे हमरे सौतिनिया का बिटीवा हुए, हमरे सौतिनिया का, और का कहबो? ए जवन हमार माई रही, तवन वह हमार माई रही। जब भगवान हमरे माई का छीन लिही, तब तू कैसन माई? हम कबो जिंदगी में तुहे आपन महतारी नाई मान सकी थे। जात बाटी कि धक्का मार के निकारी, समझियो कि नाही? चली जाना, ढकिया देब तहार मुड़वा, गोड़वा, हथवा टूटिन जाई। हे बिटिया, हम तुहे कैसे समझाई कि हम तहार भी महतारी हुई, महतारी। हे चाची हे, इन्हें कह दे हमरे निगाह के सामने से चली जाए, नाई तो अबे जवन नाई होए तवन होई। अरे हे बिटिया, ऐसे नाई कहा जात है, तहार मम्मी होए बिटिया। हे जेठानी जी, अभी आप चली जाओ, ओकरे बाद ही मैं बिटिया बहुत गुस्सा ही, बिटिया का हम समझाए बुझाए के ओकरे बाद में बताई थे का बिटिया खाई है, का ना खाई है। हे देवरानी जी, अगर हमार बिटिया, इकलौती बिटिया हमसे गुस्सा रही है तो हम कैसे जीबे? हम तो जीते जी मर जाबे देवरानी जी, हम तो जीते जी। अच्छा ठीक बाटे जेठानी जी, आप जाओ, आप जाओ, हम बिटिया का समझाए दीत है। हे बिटिया, तुहे का पता कि तू हमरे लिए कौन चीज हो? अरे तू हमार जीवन हो, जीवन, हमार करेजा का टुकड़ा हो तू। हे बिटिया, अबही तू नाई मानत बाटी ना, बादी में तुहे पछतावा होई बिटिया, बादी में। वाह बिटिया वाह, बहुत अच्छा किहू बिटिया, इनसे से जब ऐसे बात करबो ना, तब ये तहार पीछा छोड़िहैं। हमें गर्व बाटे कि हम पालन पोषण करेन तो बिटिया हमरे रास्ता पर चलत ही। ए बिटिया, काल के दाईं उनके लड़का बच्चा होइ जइहैं ना, तो तुहें एक नाम से पुकरिहैं, "अरे हे सौतिनिया का बिटिवा, हियाँ आओ, कहाँ गइस रे? आओ बर्तनवा माज ले, झड़ुइया लगाई ले, खनवा बनाई ले।" यही नाम से पुकरिहैं बच्ची तुहें। तो वीडियो देखने वाले दोस्त लोग, आप लोग का वीडियो कैसन लाग? अगर अच्छा लाग होए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और हमरे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए और ऑल पे प्रेस कर दें, ताकि कोई भी मोटका जीजी कॉमेडी वीडियो या अच्छी अच्छी स्टोरी कार्टून डालें, सबसे पहले नोटिफिकेशन आप तक पहुंच जाए। और लाइक करें तो बिल्कुल भी मत भूलिए और एक प्यारा सा कमेंट में बताइएगा आप लोग को वीडियो कैसा लगा। बाय बाय दोस्तों, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में।